कई चक्कर तुहैं कहेन कि चारि कदम और है, चली आवा आगे का, हैं? त नाहीं, घोड़े चढ़ के चलबे, हर घड़ी रिक्शा और गाड़िन चाही। ई ना ध्यान देती कि अगर रिक्शा में बैठ जाए तो रिक्शा चूर मोर होइ जाए। हमसे नाई चला जात है, हमार सांस फूले लागत है। आ हमरे चले बैठे से अगर गाड़ी चूर मूर होइ जात है ना, त तोहरे बैठे से कौनो उड़ी नाई चलते, पतंगा होइ जात है। कौनी ओर पलट जाए पता नाई, बैलेंस बिगड़ जात है। कई बार कहेन सबेरे घूमे टहरे जावा करो, थोड़ा वजन कम करो, एक्सरसाइज करो। तुहका लइके चले में हम्मे शरम लागत है। अब राशन के मामला है तो जात है लइके, नाय कहूँ तुहे ना लइ जावा चाहे। कहो बनवारी भैया, कहाँ जात हो भौजी के लेहे तू? कहाँ ना लइ जावा चाहते हो? अरे भाई, आजकल कोटेदारन के भाव चढ़ा है, केवाईसी करावे का है, राशन मिले का। अब इनका लाख कही थी कि चली चला, चली चला, कहा थी हम ना जाबे, हमें राशन से कौनो फायदा ना है। अच्छा अच्छा, राशन के दुकान पे जात हो। कौनो भौजी हमार कानी खोतर यहाँ जो ना लइ जावा चाहते हैं? कानी खोतर के बात ही नाय है, जहाँ इनका हम लइके जाई थी, हुआँ हम मजाक बन जाई थी। याद होए प्रधान जी, हम बम्बई गए रहन कमाए एक चक्कर, तो एक जने सेठ के हियाँ हम खाना बनावे के नौकरी करत रहन। हम सोचेन अपने मेहरुओ का बोलाए लेई। अब इनका हम गाँव से एक जने आवत रहे बोलवाएँ, लइके गएन उनके घरे। अब हम ऑटो से उतर के उनके घर में पहुँच गएन, ऑटो में से ना निकरि पावत नहीं। कूद के तो सब जगह ये बैठ लेइहैं, लेकिन ई ना देखिहैं कि बैठे के बाद में उ गड़िया चले, चूर मूर होइ जाए या डिसबैलेंस होइ जाए, चलिहैं वाहने से ये। अब सेठाइन हमका रोज रोज ई कहा करत रही कि तोहरे गाँव में हमें लागत खाए पिए के अकाली है, भुखमरी है तोहरे घरे। और जब इनका देखी तो सेठाइन के होश उड़ेगा। सेठाइन ई कही कि अब हमें विश्वास होइगा कि तू पतला काहे कहा। काहे के पतला हा, ई कैसे वह समझ गई? अरे बात ई है भैया कि वही देखी कि ये इतनी मोट ही, ये इतना पातर है, एके मतलब खाब तो इनके घर में बनत है, लेकिन कुल ये खाए जात ही, इनका सिर्फ जिए भर के दियत ही। अच्छा तो ई मामला है, जाओ भौजी लगाए आओ रसनवा के, मिल जाए तोहरे फायदा है। का जाई हम प्रधान जी, हम ना जाबे, हमें वह राशन से कौनो फायदा नाय ना, एको रुपया के हम ना पाई तोहमा से। अरे भाभी जी, राशन दीन जात है खाए खातिर, रुपया खातिर थोड़ी। उ तो हमहू जानी थी, लेकिन जो बेचत है खात्या नाय तो ओहमा से कुछ तो हमहू का देक चाही, हमरे हिस्सा का तो देक चाही। काहे का बेच ही लेत हैं भैया, खाए के काहे ना यूज करते हैं? अरे सब इनके बहानेबाजी है प्रधान जी, कबो कहिए कि ओमा काकर पाथर है, खराब है, कबो कहिए करिया करिया है, कबो कहिए सरिगा है। यह मारे कुछ न कुछ कारण बताए के ओका बेच लेत है। का करत है भाई, इतना रुपयवा इकट्ठा कइके अलगे कमाबो करत है, रसनो पानी, खेतो का अनाज पानी बेचत है, कुछ दई देवा करा भौजी का। अरे प्रधान जी पूछा ना, ओसे मोबाइल ओबाइल के खर्चा चल जात है, रिचार्ज उचार्ज के। अब कुछ आपन रिचार्ज रहत है, कुछ जानत है कि बाहरो के है दुख दर्द, तो वहू में लागत है खर्चा। बहरे के ना समझ में आए, किस बहरे वाले के रिचार्ज करावत है का? इतना इशारा ना समझते हैं, जितना तो इनके घर में खर्चा ना है, उतना ते बहरे दूसरन के मेहरारू खर्चा उठाए हैं। का हम इतनी पागली समझित ना है? हमार फोन रिचार्ज ना हो, 2-2 महीना ऐसे परा रहत है, लेकिन इनके दुनियन के रिचार्ज करावत हैं। जब पेटीएम चेक करबू तब पता चले कि फलाने के रिचार्ज, फलाने के रिचार्ज के हैं। कतनी बार एह पर लड़ाई झगड़ा कलेश होइगा, लेकिन कहिए उ हमका नगद देहे रहा, तब हम अपने खाता से किहन है। अरे भौजी, ई सब तो चलत रहत है, मर्द मेहरारू है तो लड़ाई झगड़ा होते रहत है। लेकिन देखा बनवारी भैया, भौजी के ख्याल रखा करा। ख्याल है, और ना राखब तो कहाँ चली जइहें? ई ना पूछा कहाँ चली जइहें। आजकल तुहें बताए देई कि तू सब बिना प्रधान क अहा, प्रधानिन तोरे झगड़ा कइके चली गई मोबाइल रिचार्ज खातिर, समझा? यह लिए तुहें दूनो जन का बताए देत ही कि आराम से रहा, मेहररुअन का ई ना कहा। बहुत तकलीफ मा ही। भौजिन के लगे हम आवत रहेन, देखेन भौजी एहरी कहीं जात यहाँ, तब्बे निकर के खड़ा भएन। अरे, प्रधानिन भौजी चली गया हैं झगड़ा कइके। कहाँ गए हुइहैं? नैहरे गए हुइहैं, आ जइहैं 4-6 दिन में। अरे, अब के बहुत धमकी देहे यहाँ भाई, अब दइवे मालिक है। अब भौजी के कहा मानत ही, भौजी के लगे यही लिए आवत रहेन कि भौजी हो, तोहार कहा मानत ही, तो तू फोनवा कई के बुलाए ला एक बार उनका। यह तो दुख के बात यह है कि कुल कापड़ गैर सब हमार कहा मानत है, एक ठी आदमी है, यह हमार कहा ना मानत और सब हमरे कहे में चलत है। अरे भौजी, छोड़ा ई सब बात, कौनो मेर हमार उजड़ा घर बसावो। अबहीं गाँव वाले ना जनते ना, हमार जियब हराम कई देइहैं। सब यह जानत अहाँ कि वैसे गए बाटी, अब घूमे टहरे, और जौने दिन जान जइहैं झगड़ा कई के गए हाँ, वह दिन पता लागे। अब तनिक भला का काम है तो ओका तुरंत निपटाए दा, फोन कई के उनका समझाए दा, चली आवे। ये मेहरुअन का सबका एक्के मेर डरामा रहत है, चाहे वह कतनो बड़ी पोस्ट पर पहुँच जाए, मर्दन का खून पिए खातिर रहत ही। अरे बनवारी भैया, ऐसा ना कहा कि भौजी रिसिया के चली जाए तो के बुलाए उनका मनाए के, उनहू का हमें मनावे का है। कौनो मेर भौजी एक बार बहकाए के बुलावा, फिर आगे से गलती ना करब। भैया, जब तू इतना कहत हा ना, तो जरूर बुलइबे। तो हमें पूर्ण विश्वास है कि प्रधानिन हमार कहा न टरिहैं, समझे? अच्छा, एक बात और बताओ प्रधान भैया, जैसे हमार बेटौना कलकत्ता में रहत है, तो ओकर केवाईसी कैसे कराई? ओकर राशनवे नाहीं मिलत है। अब सरकार बड़ा आसान कइ दिहे बा भैया, कहूँ भी रहा, जाए के नजदीकी राशन के दुकान पर जे कोटेदार होए, उनके हियाँ आपन अंगूठा लगाए आवा, बायोमेट्रिक कराए आवा, और वहीं से तोहार केवाईसी होइ जाए। और ओकर लिए जरूरी ना है ना कि अपन इन कोटेदार के हियाँ आवा। ई नई सुविधा चालू कीन गया है। ई तो बहुत बढ़िया काम किहिस सरकार। चलें, कल देखी थी, फोन करब भैया का, वहौ कइ दे और इनका लइ जाई करवाए लाई। हम एक्के शर्त पर चलब कि हम अपने हिस्सा के राशन अपने बेच के पैसा धरब तब। चला देवी जी, लइ लिहू।